के सगवा, ए साखी हो, ए साखी हो, आवा तू हो खुटाला, ए साखी हो, आवा तू हो खुटाला, ए साखी हो। अरे बड़की जीजी, बड़ा नीक गाना गाई हो। गौनैया कहाँ सीखियो रहा बड़की जीजी? ए हमार जीजी, अतना नीक गौनई पहली बार सुनेन है। अब बथुआ खोटत हियो, खाली गनवै गावत हियो। तुहका का लागत रे दखिनाही? बथुआ खोटे आ है तो खोटब नहीं? अरे वो जाने दियो, जब खोटा करो खेती बाड़ी में हरियाली देख के ना, तब नीक नीक गौनैयो याद आवा करत है, तब बहुत नीक लागत है, मन करत है बस गौनैये गावत रह जाई। तो या बड़की जीजी, तू तो गवनैया नीक गौते हौ हमारी जीजी, तहार तो नवे मशहूर बा गवनई गावे में। जेकरे घरे जाते हौ सुअहर, आउ सुअहर कहत कहरऊ कहत, काव निर्गुण कहत, जवन गाना कहत जवने गाई देत हौ बड़की जीजी, सब तहार पूरा गाँव जवार नाव करत है। अच्छा बड़की जीजी हो, बथुआ खोटत हौ तो का बनैबू, साग बनैबू कि सकपैता बनैबू? या दखिनाही, सगवो बनाइब, सकपैतवो बनाइब। यहाँ जो नहीं जाबे बनैब साग ढेर कुल्ले, आ उबाल के धई दियब, आ सबेरे छौक छौक 2-3 दिन खाब, आ सबेरे बनाई पहिले नंबर सकपैता, सकपैता सबेरे खाई लेब, साग के धई दियब, 2-3 दिन छौक छौक खाब, तब जब खतम हो जाए तब फिर आबे खोटे। आई जाओ हमारे जीजी, 2-3 दिन खाबू भला खराब नाई हुई? आ ये दखिनहा, ठंडी में कुछ नाई खराब हुआ। साग सब्जी चाहे जवन चीज तू धइबो, 2-3 दिन खाबो बहिनी। हम तो कबो कबो असकत के हमारा नाई बनाई, उहे खाए लेत है। आई जाओ हमारे जीजी, भले तोहरे धंसत है दादा, आ झिनकू बप्पा खाए लेत है ऐसे, बासी ते बासी। ए भाग रे, वो जान थोड़ी पावत है के बासी बा। धरे रही तो गरमाई दी थे, दई दी थे, जानी नहीं पावते, खराब होते नहीं ठंडिया में। अइया बड़की जीजी, ललका जीजी तो कुछ बोलते ही नहीं है, मुड़ियान खोटे जाती हैं, खोटे जाती हैं। अब देखो कितना खोटी। ललकी, ये ललकी, कितना खोटे बथुआ तो नहीं बोलती है। अइया बड़की जीजी, तोहरन के निहायत हम गप्पे सप्पे मारे नाई खेतवा में आएन है। क्या नहा लेली खोटली जानत हियो, साँड़ वाँड़ उधरियानी है। अब कहूँ आवे एक मुड़ मार दिए, त ढमलियान परी रहबो, घरे जाए न पइबो। अब बैठ के तोहरे दुई जनी बतकही छाटे है, एक्को पता नहीं एक्को मुठा खोटियो कि नाई खोटियो। जब से हम आए ना तब से देखत है, झउआ भर दिहन, आ तोहरन के आगे एक्को सीत देखात नाई है। आई हो लियो दादा, आज ललकी हमें बोली सुनाई दिहिस। अइया दखिनाही लागे कुल, यह तब से बातम बात छीरे है। त और नाई का, जब बतुआबू तब बात चीरे का, बतुआबू तब बात खुदबे करी। ई नाई ला शांति साली अली खोटली भाग चली घरे, साँझ हुआ जात बा, तोहरे के बतिये नहीं वरात बा। अच्छा ही तब ललके झउआ उठाई चुप्पे सरकाई दियो, जानी न पइया भाग जाब घरे। ए बड़की जीजी, उहे सड़वा देखात बाई, भागो जल्दी भागो, नाई अब्बे मुड़ियाई थी, अब्बे छोड़ी नाई हमरन का।